अरे ये दुलहिन। का अम्मा? दुपहरिया होइ चुका, अबहिन तोहर खाना नाई बना। जल्दी जल्दी बनाओ, हमार बिट्टी अवैया बा। कान खोल के सुन ला अम्मा, अबकी तोहार बिट्टी अइहैं तो ठीक नाई होई। दुलहिन, हमरे बिट्टी के नउआ सुनते कहाँ तू एकदम तिलमिलाए जात हिउ? तोहार जौन बिट्टी है ने अम्मा, एक नंबर के चोट्टी हईन। तोहार अइसन कवन चीज चोराए बा हमार बिटिया बा, जौन तोका चोट्टिन कहत हयू? पिछले बार जब तोहार बिटिया आ रही, उन्हें जवन सड़िया दे रहन, उ नाई पसंद रहा, तो का करी, जाके हमार अलमरिया खोल के ओम्मे में से सड़िया निकाल ली। सड़िया लिही कौनो बात नाई है, जौन हमार झुमकवा चोराए ली। अरे चुप्पचाप रहो दुलहिन, हमरे बिटिया के चोरी के इल्जाम लगायू ना। ई काहे नाई कहत हो कि झुमकवा उठा के अपने बहनिया के दे दे, चोरी हमरे बिटिया के ऊपर लगावत हयू? जा खाना बनाओ, सबके घरे देखा खाना बन गए, और हमरे घरे दुपहरिया होइ गए तबो नाई खाना बना अबहिन तक। जा जल्दी खनवा बनाओ, अब हमार बिटिया पहुँचते होई। ये बुढ़ंचो के देखो, इन्हें अपने बिटिया के बहुत चिंता लाग रहा था, हैं? हमार तनिको बस चिंता नाई करती। अब खनवा बनाइबू कि टुकुर टुकुर यहर वहर देखबू? अरे ये बूढ़ा, अबकी अपने भैया के राखी बांधे जाबू कि नाई? अबकी राखी नाई कुल बांधे जाए, पैसा कौड़ी हइये नाई, राखी बांधे जाइब। राखी तो अबहिन एक महीना बाकी बा, अगर राखी बांधे जाओ तो हमसे बताए दियो, हम तुम्हें पैसवा दे दियब। नाही, पैसवा तुम्हें दिए के नाई बा, अबकी राखी बांधे हम नाई जाब। इतना खर्चा बर्चा कइके इतना दूर से जाइत है, वहाँ राखी बांधे जाइत है, कुछ पैबा नाई करे तो का करे जाब राखी बांधे? देखो बूढ़ा, कुछ पावे के लिए बहिन अपने भाई के राखी नाई बंधती ने। ई तो भाई बहिन के प्रेम है, जवन सदियों से चला आए बा। लेकिन तो हऊ एक नंबर के ललचहिन है, जब तोहार भैया कुछ दी तब रखिया बन्हबू, नाई तो नाई बन्हबू। जाए के होई तो पहिले बताए दू, हम पैसा जुगाड़ कइके दे दियब। नाही, अबकी हम जइबे नाई करब। जैसे तोहार मर्जी, हमें जवन कहे के रहा हम कह देन, जा खनवा निकाल लाओ अब। खनवा लइके हम नाई आइब। अरे खनवा निकाल के लाए देतिउ। नाही, हम खनवा निकाले जइबे नाई करब। कहत है बुढ़िया, जाए के खनवा निकाल दे। कहत हई हम ना कि हम नाई निकालब, हमरे एक एक समनवा से हट जाए दहिजर के पूत है। अच्छा ठीक बा, ठीक बा, काहे इतना गुस्सात है रे बुढ़िया? अच्छा जो हमरे पतोहिया जाए कह दे, हमार पतोहिया लाए खनवा दे दिए। बड़ी नीक तोहर पतोहिया बाटिन, पता नहीं कहाँ कहाँ से हेर के लइके आ है हो। अपने आप के बहुत सुंदर बनाथीन, खाना लइके आई है बुढ़ऊ के लिए। अरे दुलहिनिया, कहाँ है रे? का हुए बूढ़ा, का बिना मतलब के इतना चोकरत है? चोकरत नाई है, कहत है अपने बाबूजी के खरते खाना लाके दे दे। इतना बढ़िया सज धज के तैयार है अपना नैहरे जाए खरते और खाना मांगत है। का करबू नैहरे जाई के? देखत नाई हो बूढ़ा, राखी आवत बाटे। अबहिन राखी तो एक महीना बा, अबहिनिये से का करे जात हयू? तो का बा, सबके बहिन बिटिया अपने अपने नैहरे पहुँच गए हैं, अबहिन हम गइबे नाई करन। अब वैसे हूँ हम खनवा बनाए नाई है, जाके अपने हाथ से बना बना खाए लेवे जाए। मने तबहिन खनवा नाई बनाए है, दुपहरिया होए चुका, तोहर खाना अबहिन नाई बना। तो का करी अम्मा, आज अम्मा सोए के उठन देरी होइ गया, तो ही नाते खनवा नाई बनाए, जल्दी जल्दी तैयार होइ गए। पहिले हम अपने नैहरवा जाब कि तोहरे सबके खरते बैठ के ही खाना बनाइब? सुबरवा से हमार भैया भौजी चार दफा फोन कर चुके हैं कि बिट्टी कब आवत है, बिट्टी कब आवत है। ये दुलहिन, जाके पहिले खनवा बनाओ, तब कहूँ जाए के होई तो जायू। ई देखो, एक महीने अगवा से जाए के तैयारी कर ली हो, हमरे सबके कुछ पते नाई रहा। जाए के चुपचाप मार के खनवा बनाए लिया, तब कहूँ हिलू। देखो अम्मा, हम खनवा नाई बनाएब, वैसे ही होइ गवा दिए। वहाँ हमार भौजाई आरती लेके खड़ी हुई कि कब हमार नंदिया आवत या, कब हमार नंदिया आवत या। तू का जानो कि हमार भौजाई हमें कितना माना था, जाते भर में हमार आरती उतारा था। देखो दुलहिन, हम तुम्हें रोकत नाई है, पहिले खनवा बनाए दिहू तब ओकरे बाद जायू। काहे कि हम जनते नाई रहन कि तू अपना नैहरे जाबू, नाई तो हम सजवस खनवा बनाए लीते। ये बूढ़ा, सजस खाना नाई, यही लागस खाना बनाओ। काहे से ना कि हम एक महीने के बाद आइब। मने दुनिया के बहिन बिटिया कहिए नहीं नैहरे पहुँच गए ना, यहाँ तोहरे लोग के बनावे खिया के मारे हम अपने नैहरे नहीं जा पाए न। अरे दुलहिन, हम तो कहत है दुई मनई भरे खिचड़िया बनाई दो, ज्यादा टाइम थोड़ी ना लागी। ओकरे बाद नैहरवा चली जाओ, के रोकते बा तुहें? बाबू हो, खिचड़िया बनावे में देर लागत है, काहे कि गैस बा नहीं, चूल्हा फूक फूक हमें बनावे के पड़ी। कैसे तू कहत हो बुढ़ऊ, ये खिचड़िया नाई बनई है, इनके भैया कटहर रखे हैं, उहे चलत ही खाए। हाँ, तू लोग चलबू कटहरवा खाए? कहाँ क्या खाए जात बा माई? तोर मेहररुआ कटहर खियावे जातिया। कटहर वटहर बाद में देहे माई, पहिले खनवा निकाल दे, जा खनवा खाई ली। तुहे भगवती धरे हरजवा के नाती, का हमसे खनवा मांगत है? जाते ना अपने मेहररुआ से खनवा मांग, अपने मेहरिया से बना के दे रहे जो खाए ले। अरे माई, तो इतना गुस्सात है काहे? तोर मेहररुआ एक महीने से पहिले जातिया राखी बांधे, खाना पीना बनइबे नाई करिस है। करे मोटकी, तब अबहिनिये से राखी बांधे जात है, अबहिन तो रखिया एक महीना बाकी बा ना। तुहे पता नहीं बा कि त्योहार आवत बा, सबके बहिन बिटिया एक महीने से पहिले पहुँच गई है, अबहिन हम यहाँ परी है। खनवा नवा बनाए है कि नैहरवे जाके तैयार होइ गए? खाना वाना नाई बनाए है, काहे से कि आज हमें सोए के उठे में देरी होइ गए, तो हमें नैहरवा जाए के रहा, तो खनवा बनाई कि नैहरवा जाई? का ये दुपहरिया होइ चुका, अबहिन खनवे नाई बनाए है? हलुआ पूड़ी बना के धरे बा, काहे नाई जाके खाई लेते? जल्दी से हमें नैहरवा पहुँचाए आओ। हमरा टाइम नाई बा कि तुहें ले चल कर नैहरवा पहुँचाए आई। तुहे भगवती धरे, हम्मा लेके चलत हयो कि नाही? अगर ना लिया चलबो ना तो हमसे ज्यादा खराब केउ होइबो नाई करी। अच्छा चलत है, चलत है, काहे इतना गुस्सात हयू? अच्छा ये माई, जाके एका नैहरा पहुँचा आई, ज्यादा दिन थोड़ी न रही, एक महीना तो रही। एक महीना काहे, 2 महीना रह ले, मेहर बेसर तो हइये हयो। ए बाबू, आपन स्कूटिया देबा, जाए जल्दी से छोड़ के चला आई। अब्बे दुइया लात तोहरे गाड़ पे लगाइब ससुर का नाती। जौन साइकिलिया ससुररिया में पाए रहे ना, जा वही साइकिलिया छोड़ आ, स्कूटर से छोड़े जइहैं। हे बाबू, तनी दे दो ना स्कूटरिया, दे दे, छोड़ आई स्कूटरिया से। हे बाबू, तनी दे दो ना। हे माई, बाबू से कह दे कि स्कूटरवा दे दिए, छोड़ आई। दे दे हो स्कूटरवा, जाके अपने मेहरिया के छोड़ आ। वैसे ही भैया रहिया खाना पीना नाहीं बनाई, तो कौन मतलब बा यहाँ रहे? दे दे स्कूटरिया, जा छोड़ आ अपने माई के। ये बूढ़ा, जब इतना कहते हो तो दे देते स्कूटरिया, छोड़ आवा अपने मेहरिया के। सुन ले बारवरिया, बहुत रकम लगा के ले है, ओका सही चलाए, हाँ, और ज्यादा तेज ना चलाए, ठीक बाटे? मेहर बसऊ चला है, मेहरी के अपना लइके स्कूटी से छोड़े। अब चली? हाँ, चलो। ए दुलहिन, जात हू, लेकिन हमरो एक बात सुनी जा। नैहरवा में देखी थे कि तोरे भैया केतना साड़ी देथिन कै ठी और गहना केतना देथिन। हाँ, जब अपने भैया के रखिया बांध के आएब ना, तो रखिया फाड़ के देखू कि केतना साड़ी दिहिन, केतना गहना दिहिन, का का दिहिन। चला हो, देर ना करा, वैसे ही इतना देर होइ गया बाटे, चला जल्दी। अरे हाँ, हाँ, चलत तो हई। ले आइ गएन तोहरे नैहरे। अरे दहिजर के पूते, तनी कायदे से ब्रेकवा नहीं मार सकते हो? आइ गयो हमार बिट्टी। हाँ माई, हम आइ गए। माई, और सब भले हैं? कहाँ गए भैया? हाँ बिट्टी, और सब भले बा। तोहार भैया गएन बनारस, आवत आवत थोड़ा देर होइ जाई। का रे माई, कहाँ गई हमार नईकी माई? का रे मोटकी, का तोरे माई हैं? तोरे दादा कै ठी बियाहवा करे रहिन? ए सुनो, दमाद हो ना, दमादे खानी रहा। हाँ, हम महतारी बिटिया चाहे जवन बात करत है आपस में, ओका सुने जरूरत नाई है, ठीक है? अरे बिट्टी, तनी धीरे बोल, अब्बे सुन ली ना तो बवाल मचाए दी। अरे माई, ऐसे कैसे बवाल मचाए दी? हमरे ससुरिया में जा पूछा, इतना दिन होइ गया हमार बियाह हुआ, लेकिन आज तक हमार आवाज बाहरे केहू नाई सुनाई दे बा। और ई नईकी माई आग बवाल मचइहैं, अगर हम यहाँ 2-3 महीना रह जाई ना, तो नईकी माई सुधार के तबे जाई। आ ये चटैनिया, का रे चटैनिया, ते नईकी माई के कहत है रे? और सरहा, तू भले हयू? हाँ नंदोई, हम भले है, आपन बताओ। तुहू भले हो तो हमहू भले बाटी। हाँ, हाँ, ठीक हबे करी, भले रहो। अब बोल चटैनिया कि नईकी माई के कहत रहे? हमरे घर के बगलिया एक ठी आए बा, वही कहत है नईकी माई। का रे मोटकी, अपने घर के बगलिया तो केहू नाई आए बा। सरहा जी, तू लागत बा तुही कहत है। हम जाना